सही कही थे गोलुआ के पापा, तू दिल्ली जात हो, घरा एक्को पैसा के नहीं अच्छा लागी। गोलुओ नाहीं है, गोलुओ अपने नानी के यहाँ चला गा है। गोलुआ रहत रहा तो कौनो काम सुन लेत रहा। और ये एक जने हैं, हमेशा इन्हें पैसवे से मतलब रही, खाली पैसवे मांगा करन हमेशा, कौनो काम वाम कहो तो सुनबे नहीं करन। ऐसे नीक तो गोलुए है। का बताई गोलुआ क अम्मा, हमहू नहीं अच्छा लागला, तनको भर नहीं अच्छा लागला दिल्ली जाए के बाद में। लेकिन का करी, सुने हन कि लॉकडाउन लागे वाला है तीसरा, और घरा खर्चो चलावे के पैसा नाई है, जनते हस। यही के नाते हम सोचित है कि जाए के एक दुई महीना जब तक लॉकडाउनवा नाई लागत है तीसरका, जब तक थोड़े कमाए उमाए ली। सुनो गोलुआ पापा, जात तो हो, लेकिन मास्क वास्क हमेशा लगाए के रख्यो और केहू से हाथ वाथ ना मिलायो। अब मिलावे के होई तो तुरंत जाए के सैनिटाइजर से हाथ धोए लिहो और मास्क तो बिल्कुल ना उतारो मुंह में से, समझो? अरे गोलुआ क अम्मा, ते टेंशन ना ले, हम बीमारी लेके नाई आइब, हमहू के चिंता है अपने आप के भी और तोरहू पचन के भी। यही के नाते हम ज्यादा सावचियत रहिला, सावधान रहिला, दूसरे आदमी से हम हाथ थोड़ी ना मिलाइला, हम नमस्ते करिला दूरवे से। अरे हमार दादा, कल्हिया हम टीवी में देखत रहन और ओमा बतावत रहा कि कोरोना से ज्यादा उ खतरनाक है, जौन दूसरका बीमरिया है अबकी। आज बड़े देर होई गए, बसा अबहीं तक अइबे नहीं करिस। 2 घंटा तो होई गए हमन के बैठे ही। हमें पैसा दे के जा, हमें पैसा दे के जा। अच्छा बाबू, हमें जाए दे दिल्ली, थोड़े कमाए लिए दे, तब ओकरे बाद में हम पैसा भेजब, तोका खत्ती बहुत पैसा भेजब। जानत है, यह जौन बेगवा लइके जाइत है, यही बेगवा में भर के पैसा भेजब तोका खत्ती, तब खूब तै चॉकलेट और बिस्कुट उस्कुट खाए तै घरे यहीं बैठ के। हाँ, हाँ, ऐसे बोल के जाओ, ताकि रोज हमें परेशान करें, हमेशा, हमेशा पैसा मांगें, कहाँ से नैन के हम पैसा दियब? एक बात जान लियो कलटू, हम ढेर पैसा वैसा दियब नाई, दिन में खाली 2 रुपया दियब हम। आजकल पैसा तू बहुत चीन्हे लाग हो, किताबी में से ABCD ना चीन्हे कहो। अब पूछ लियो कि A कौन हो, B कौन हो, C कौन हो, तो ओका बताए ना पेबो। लेकिन अब पैसवा के नोटिया हथवा में आई जाए, तो तुरंत जान जाबो कि हाँ, ये 10 के हुए, 50 के हुए, 100 के हुए, 500 के हुए। ये गोलुआ क अम्मा, एक बात बताई, हमरे जाए के बाद में हमार याद आई ना, तो रोए वोए ना भाई घरा बैठ के, नाई तो हमरो मना वह नाई लागी, तनको एक पैसा के नाई मन लागी। राम दे गोलुआ के पापा, तू नाई रहलो घरा तो एकदम से बेचैनी धरे रहला, पता नहीं काहे। और घरा जैसे एकदम से काटे दौड़े हमें। राम दे गोलुआ के पापा, एक पैसा के मन नाई लागला, पैसा वैसा के बड़े दिक्कत हो जात है, यही नाते तुम्हें भेज दीत है परदेसवा कमाए, ना तो हम अपने लगे ही रखित। राम दे गोलुआ के पापा, कहूँ नाई जाए देत हम तुम्हें। दिल्ली बम्बई किए जाला हंसी खुशी, मजबूरी में सब जाला रहाला वहीं, पैसा के दिक्कत रहत है, यही नाते सब जाला कमाए, नाई तो किए जात, क्यों नाई जात। अरे गोलुआ क अम्मा, उहे जौन गनवा परसोइया सुनाए रहे, उहे गनवा आजो सुनाए देते, तो हमार दिला एकदम से खुश होइ जात, हंसी खुशी जाइत तब हम दिल्ली कमाए, सफरवो हमार कट जात बढ़िया से। का भला भाई, यहीं रही हम तुम्हें गाना सुनाई अब हम, मने घरा रहा तो घरा वहाँ क्यों नहीं रहा, अपन बंद कमरा में तुम्हें सुनाई दिहन। अब यहाँ रही हम सुनाई तो सब आवे जाए वाले काव कहिए, "हो देखो गाना गावे थी, मर्दा जात है दिल्ली कमाए और अपने गाना गावे थी।" अमही क्यों नाई आवत है सुनाई देते। अच्छा चल थोड़ा ही सुनाई दे, क्यों नाई आवत है अमही, हम देखा करी थे, क्यों आई तो हम तोका बताई दियब, फिर ते चुपाए जाए ना गाए। अच्छा ठीक है, नाई मनबो तो सुनाई दीत है, हम तहार बतिया थोड़ी ना काटीला कब्बो, सुनाई दीत है हम। बीत जाला रतिया सुहानी हो, बीत जाला रतिया सुहानी, बलम रउआ लगही तो बानी। बीत जाला रतिया सुहानी, बलम रउआ लगही तो बानी। खटिया बिछाई राजा तकिया लगाई, अपने बलमुआ के लगही सुताई। खटिया बिछाई राजा तकिया लगाई, अपने बलमुआ के लगही सुताई। तबहु न सूते अनाड़ी, बलम रउआ लगही तो बानी। बीत जाला रतिया सुहानी, बलम रउआ लगही तो बानी। गोड़वा दबाई रउआ, हथवा दबाई, अंगुरी से खोदी खादी, बलमुआ के जगाई। गोड़वा दबाई रउआ, हथवा दबाई, अंगुरी से खोदी खादी, बलमुआ के जगाई, तबहु न जागे अनाड़ी बलम रउआ लगही तो बानी, बीत जाला रतिया सुहानी बलम रउआ लगही तो बानी। वाह वाह गोलुआ क अम्मा, मजा आइ गए। राम दे बताइत है, एकदम से दिल खुश होइ गए। अब हमार दिल्ली उल्ली जाए के मन नाई करत है। अहि रे दादा, यही नाते हम नाई सुनावत रहन तुहें, हम जानत रहन तहार मना भटक जाई। अब चाहे जौन कहो गोलुआ क अम्मा, लेकिन राम दे बताइत है, एकदम से दिल खुश होइ गए, मजा आइ गए। गोलुआ के पापा, जात तो हो, लेकिन एनहू कुछ समझाइ के जाओ छोटको के कि ज्यादा परेशान हमें करिहे ना। राम दे रोवे लागत है तो एकदम से हम परेशान होइ जाइत है। झिनकू, लाला, ये बाबू, ज्यादा परेशान अपने अम्मा के ना करो लाला। जाइत है, कमाब तो ढेर कुल पैसा भेजब तुहें खत्ती लाला हमार। तू अपने अम्मा के परेशान ना करो। ठीक है पापा, हम अपने अम्मा के नाय परेशान करब।